पनिया ले आवे हमार चुलबुली काकी, बस यही चपकाई और यहका ऐसे लगाई और नीचे आग धरी, भर दे उड़ जाए। देखी कहाँ है लल्लनवा? अरे आइ गयो चुलबुली काकी, हम तुहें हेरे जात रहन मोर काकी। ई का हुआ रे? अरे ये सब ना पूछो, पन्निया लायो? पन्निया? तब या देखो, पटरवा काट काट के पैरासूट बनावे जाइत है, एमा पन्निया चपकाई के तब है काकी, तब ऐसे लगाइबे माथे तो भर दे उड़ी रात के गन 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 गन। आई रे दादा रे बाप। ई सब पटरवा में काट डारे रे, या काउंटर बनावे सब धरे रहे। बस हम सब एक्कै डिजाइन कर काटे हैं काकी, रिसियात काहे हो? एक्कै डिजाइन काट दिया। आई मच्छरदनिया डंडा हुआ रे। अरे डंडा वंडा नाहीं भाई, यही फिट करबे तब भाई तो ई उड़ी सर दे। ओए दादा, हाय दादा, एक एक ठो हम ले ले आई थे, ई जौन है, ई तो मच्छरदनिया डंडवा काट डारे। कस करकत किहिस, कस करकत किहिस दीवारी से। ऐन अमावस्या के दिने, ऐन अमावस्या के दिने ई जौन है। 10 रुपया दे दो। बड़ा रुपया वाले, हई रे बाप, पूरा पटरा ही 300-300 रुपया का हमें पटरा खरीदेन। अउ का बताई, यह उजार उजार धरिस। हई रे दादा, ये हमें कसम उजार दिया रे, जौन यही लाग रहा खिड़किया में यहाँ। तब तू एको पैसा दिहो, तब कहाँ जाई आराम मिल से खरीद लेके आई? यहका हम का करी, कमने वहाँ का ही खिड़किया में के उजार लिया, या के पैरासूट बनाई है रे? तब और का, तब है तो बनी। पटरबो काट डारिस, यह उजार डारिस, अब यहका हम, यहका। आई रे दादा, यह पैरासूट, यह पैरासूट, ई का बनावे, का करे के, का करे लागी? बैठू का, बैठ है ना कि लेबे पटाखी उटाखी, बंदूक से सब लड़के दागत है, दाग ली है। तब ये नास काटा जौन है, यह पैरासूट बनावल रहा, कुछ न लाई तुहैं। हम पटाखी लेब, हम मिर्चा वाला पटाखी लेब, जौन दगत है धाम धाम। यह नास कटऊ नहीं कहे, वही साथ है तुहूँ जौन है। जौन है, यह है कि जौन है छोट छोट जौन पटाखी आवत है, जौन ऐसे और छुरछुरिया जौन छुर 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 निकरत है, वहाँ से कुल से नहीं खेल पावत है। वो बड़कना वाला ले दो, जो बहुत निकरत है, भर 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 आग। नास कइ दिहिस, सब काट डारिस, पैरासूट बनावत है, तो कह का बड़कना वाला ले दो, छोटकना। आई रे दादा, यहका हम कहित है कि वह लड़किया, नान नान लड़किया सब, वह देखो, वह नान नान लड़किया सब रंगोली बनावत है, वह देखो, वह नान नान लड़किया, कुछ नाहीं। और ई जौन है, ई भैंसा, ये सोई गा है, ई जौन है, और ई सब काट डारिस। आई रे दादा, आई मारी साफ कइ दिहे सब, वह आर पार देखाए लाग सब घड़ा में से। आर पार? बस कौआ, अब कौआ होइ गया नास कटा, उजार धइ दिहिन सब या धरा है, तो कहे अब कौआ है। हम तो नाप नाप के सब काटा रहा। नाप नाप? हाँ, इंची टपवा नाहीं रहा तब का, ऐसे काट डाला। इथे साफ कइ दिहिस ई, लाओ तुमका मारी, एक ठो पैरासूट बनाई दी। गलती है जा, मोर काकी, गलती है जा।